कचालू खाए करत रहा बहुत जोर से। यही मारी बहिनी अरे, हम आलू उलू उबाल के रखे हैं निकोल के। चलत है बहिनी अरे, एकदम मस्त के कचालू बनाउब तीते और चाय, और आराम से बैठ के खाबे खूब हिक भर के। और जब तक चहिया पाकत, तब तक चली मसाला वसाला पीस ले, धनिया वनिया, और गरमे गरम खूब बनाए के बढ़िया से खाई जल्दी से। चमेलिया, ए चमेलिया। आई का है अम्मा? आई बच्ची, वो टोकरिया में धनिया के पाती रखे रहे धोए होए के, आई तनी लियावा त। कौने टोकरिया में अम्मा? अरे वही में जौन कलिया हम लिया के धोए धरे रहे ओसरवा में। ओके त अम्मा बड़की अम्मा लेके गए। कौन बड़की अम्मा रे कलुटिया? कौन बड़की अम्मा? वही जौन बड़की अम्मा है, मोटकी अम्मा, उन्हीं ले गई ना। अबे त हमार देह बर गया, देह। उनके मोटकनौ के हमेशा दलिद्दर सवार रहत है, जब होत है तब पहुँची रही मांगे। अपने खेते में मारे धनिया के बोए बा मोटकी भैंसिया, जो कहाँ लेके आवे कभौ। ए चमेली बहिनी, ई आवा चुल्हा के लगवा बैठे बच्ची, और धीरे धीरे अगिया बारे जाओ, देखो चहिया बहाई न, हम जाते धनिया लेके आवत है वहाँ। हमार खेत बा दूर, अब जाते उन्हें मोटकनौ के हमसे उपार के लेके आओ वहाँ धनिया। हे भैया बहिनी बाबू लोग, जब से हम जात है धनिया के पाती लियावे, तब तक हमरे चैनलवा के सब्सक्राइब कर लेत जा। और भैया बहिनी लोग, अगर हमार वीडियो तोहे सब नीक लागे तो लाइक कर देत जावा करे और अपने नाते रिश्तेदारी में शेयर कर देत जावा करे। और कहीं जात मत जात जा भैया हरे, वीडियोवा में अगवा बहुत मजा बा है, तो वीडियोवा देखत जा और हम चली धनिया पतिया लियाई, बनाई दी बढ़िया से कचालू और सब जने मिलके खावा जाए। एक बोरिया लहसुन धरे रहे, लेकिन ई सुखवा दहिजरा के पूत कुल बेची ना है, कुल। एको लहसुन धरे में नाहीं छोड़े बा है, कुल बेची ना आए बा है। अब काव करी, हमरे कुछ समझ में नाहीं आवता। एको आड़ी लहसुन घरे में नाहीं बा है कि मसाला वसाला पीस दे, न गरम मसाला बा, न लहसुन बा है। हमरे सुखे एकदम हमार जीव कचुआए ना आए हैं, कचुआए। खाली रोज 2 किलो मुर्गा मछरी लिया घरे में धई देही, ई ना पूछी कि घरे में मसाला बा, का बा, का नाहीं बा है। रोज मुर्गा मछरी चाहे उनके नगद नगद। एक बोरिया लहसुन धरे रे भैया हरे, लेकिन यू छुन्ना गाड़ा सुखवा दहिजरा के पुतवा कुल बेची ना आएस, एको आड़ी नाहीं छोड़े भाई। अब बिना लहसुन के मसाला हम कैसे पीसी? हे बहिनी, ठिकाई गे ठिकाई, बड़की जिज्जी खेतवा ही नगीचा है बाहर, और धनिया लहसुन बोए हैं, जात है उनसे दुई पेड़ उखाड़ के लियाउब। नहीं ते का बड़की जिज्जी बैठ के हुआँ रखावत हैं का दिन भर? तो जात है लहसुन उखाड़े बहिनी भैया बाबू लोग, तो बड़की जिज्जी तोसे सबसे अगर भेटही तो बतावत मत जा बड़की जिज्जी की। हाँ, ई ना कि चुगली कइ देई। नून देबै मरचा देबै दे देबै चटनी, अरे नून देबै मरचा देबै दे देबै चटनी, धनियवा नहीं देबै छोटी ननदी, धनियवा नहीं देबै छोटी ननदी। सास देबै ससुर देबै दई देबै जेठनी, अरे सास देबै ससुर देबै दई देबै जेठनी, सजनवा नहीं देबै ए छोटी ननदी, सजनवा नहीं देबै ए छोटी ननदी। नून देबै मरचा देबै दई देबै चटनी, अरे नून देबै मरचा देबै दई देबै चटनी, धनियवा नहीं देबै ए छोटी ननदी, धनियवा नहीं देबै हो छोटी ननदी। ई दखिनाही कहाँ जाता बड़े झोंके में? का बात बा, कहाँ जाता है? अरे दखिनाहा बहिनी, कहाँ जात हो बड़े झोंके में हो? यह देखे, टोक दिहिन भतार काटा। अब जौन काम होवे रहा, वो काम ना होए, हमें पता बा। अब कौनो कौनो अड़चन में लग जाए, टोक दिहिन। केस बोलत नाहीं हो, हो दखिनाहा? अरे कुछ ना जीजी, जात रहे खेतवा में टहरे रची टहरे घूमे। अच्छा अच्छा। अरे ललका बहिनी, तू कहाँ बहरियाए पड़ू, कहाँ जात हो? अरे हमहू ऐसे बहरियाए पड़े हो, घूमे टहरे निकले रहे, खेतवा में जात रहे। अच्छा अच्छा, तो आई चलत है तनी दखिनाहा बहिनी, हम बहुत जल्दी में बाही, चलत है। चला ठीक बा, चला चला। इन्हों तब से भतार काटो, का जानी कहाँ से बीच में फाट पड़ेन। हे नहीं तो हो। अरे मोरे मैया, केस धनिया गछान बा एकदम मोटका जिज्जी खेतवा में। और मोटकनो हथियो जवन है, अपने में से न ले जाही धनिया। हम ले जाए के घरे धरे रही थे और उही में से मांग ले जाही, अपने में से न लेके जाही। चला मोटकनो, तू एक नंबरी तो हम 100 नंबरी। जब तू हमरे घरे से मांग के लेके जात हो तो हम तोहरे खेते में के धनिया उखाड़ के लेके जाब। आई चली उखाड़ ली दो चार पेड़ हाली हाली और यहाँ से धीरे से घसकी। हे बहिनी, नहीं तो वहाँ कतो गाँव देश के मनई देख ली तो यही कही कि ललका मोटकना जिज्जी खेते में धनिया चुरावत रही। लावा दो चार पेड़ और उखाड़ ली। ललका जिज्जी, अरे मोरे माई, दखिनाही या खेतवा में आई गई। अरे ललका जिज्जी, मोटका जिज्जी खेतवा में के धनिया उखाड़त है? तोहसे का बताई हो दखिनाहा बहिनी, रोज अपने खेतवा में से धनिया लियाई थे, वही उखाड़ के धरे रही थे धोए धाए के। और मोटका जिज्जी जइहीं हमरे बिटिया से कुल मांग के उठाए ले जइहीं। और ये गुस्सा के मारा दखिनहा बहिनी, हम कहे कि आज नहीं मोटका जिज्जी खेते में के धनिया उखाड़ के लेके आउब। हाँ, हाँ, तब तो सही कहत हो ललका जिज्जी, सही कहत हो। ए ललका जिज्जी, हम जाई मोटका जिज्जी खेतवा में से दू पेड़ लहसुन उखाड़ ली, ए जा तू उखाड़ ला। लेकिन हे ललका जिज्जी, मोटका जिज्जी से बताऊ ना। ए हट तू दखिनहा बहिनी, हमरे का पड़ी बा, जौन मोटकना से बतावे जाब। त अच्छा ठीक बा ललका जिज्जी, ठीक बा, ठीक बा। ए जबला दखिनहा लहसुन उखाड़ता, तब तक लिया हम दुई पेड़ और उखाड़ ले धनिया। ए जैसे मोटका जिज्जी बहिन तंदूरा यस, ऐसे मोटका जिज्जी खेतवा में के लहसुन हो बा। बढ़िया बड़ी बड़ी आड़ी पड़ी बा है। सोचे रहे चलते दुई ठो पाती चोथ ले, लेकिन दुई पेड़ पाती न चोथब। आ चलते पेड़वा उखाड़ लेब। हे नहीं तो मोटकना थोड़न देखत है। का रे ललकी दखिनाही भतार काटियो, तोन्हन हमार धनियावा लहसुनवा एकदम चौपट कइ देत है, चौपट। जौने के मारे त हम नाहीं लेके जाई, तवन होत देखे, दूनो जनी जुटी हैं। हरी मोरी माई, मोटका जिज्जी त आई गईन। आई लावा, जब तक ललका जिज्जी से बाजत हैं, तब तक हम लहसुनवा अपने ब्लाउजवा में चुराई ली। हाँ, हाँ, बस अब ठीक बा, अब जान न पाए मोटकी। का रे दखिनाही, अबे तोका नाहीं सुनन? ई बतावा दूनो जनी, हमरे धनिया के पाती काहे चोथू ह? और हमार लहसुन काहे उखाड़ू ह? अरे राम जाने जिज्जी, हम कौन कसम खाई जो तोहरे खेते में के धनिया उखाड़े होई। हम धनिया का उखाड़े? हम तोहरे धनिया के हाथ नाहीं लगाए हैं, हाथ। हाँ मोटका जिज्जी, ये नहीं दखिनहा, भले उखाड़े हो। हे लखा ललका जिज्जी, हमके झूठे मूठ मत लगाओ। कब देखू तू हम धनिया उखाड़त रहे? ए बतावा त, कब देखू तू हमके? अबे हम आए हैं, देखे दूनो जनी उखाड़त रहू और साफे साफ इनकार करत यह। जब नाय उखाड़े है, त काहे ना इनकार करी? ए मोटका जिज्जी, तोहरे विश्वास नाय बा? ए देख ला, हम एको आड़ी तोहार लहसुन लेहे हई? वाह देखे वाह, एक मुठा ले धनिया उखाड़ के वाह पुआरी बा। उखाड़ी बा कि ना उखाड़ी बा? देखो दूनो जनी। हाँ, उखाड़ी त बा, लेकिन हम कौन कसम खाई मोटका जिज्जी कि हम नाय उखाड़े है। ए नहीं ललका जिज्जी, भले क उखाड़े हुई। काव कहे रे दखिनाही, काव कहे? हम उखाड़े हई? मारत हो तू दुई जनी हमार खेत सत्यानाश कइ देत हो, सत्यानाश। तोहरे सब जनी के मारा नाय बा कि कुछ बता रहा है खेते में। हे ललका जिज्जी। का यारे दखिनाही? देखत यह मोटकना के सैठत हईन? हाँ रे दखिनाही, हाँ, सही कहत यह तैं। अपने सबके खेते में से जवन कुछ पावत ही, तवन उखाड़ ले आवत ही, तब नाय कहतिन मोटकना। हम तो यही कहत है ललका जिज्जी, चला दूनो जनी पकड़ के कचर दिया जाए, तो हो जाए दुरुस्त। हरी मोरी मैया, ई काव कहत है रे दखिनाही? हाँ ललका जिज्जी, इनके मोटकना बहुत चर्बी होइ गवा बा, जब्बे होते तब्बे हमें दूनो जनी के लगावत रहत हिन। हाँ रे दखिनाही, हाँ, बतिया ते ठीक ही कहत है। चला हो ललका जिज्जी, चला। अबे गयो ना तू दूनो जनी? नाही ना जा मोटकनो, का उखाड़ लेबू तू हमार? और हाँ, ललका जिज्जी धनिया पाती चोथे हैं और हम लहसुन उखाड़े हैं। का कइ लेबू, का कइ लेबू बतावा? अब्बे ज्यादा बोलबू पिकिर पिकिर, तेही धइ के हुमुक देब, तो होइ जाबू दुरुस्त। सत्यानाश होई तोहार दूनो जनी के, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। अब हाथ दू दू हाथ लगाओ दूनो जनी के ना, तो जाए जाए ओहरिया ढंगलाई परबू। ए मोटका जिज्जी, आपन भलमनसी चाहा, तो निकल ले यहाँ से धीरे से। हाँ, नहीं तो अब हाँ दूनो जनी मिल के ही ना कचरी देब, तो होइ जाबू मनई। अरे मोरी मैया, दखिनाहो भतार काटो, तू हमके कचरबू? रह जा बहा, तोहे बतावत है। बोल दखिनाही, बोल, बोल, हमके ते मारबी, हमके मारबी, भतार काटो। हे ललका जिज्जी बचावा हो, अरे मोर मैया, ये मोटकी मारता। अरे मोर मैया, अरे बचावा हो गाँव वाली, अरे मोर मैया, ललका जिज्जी बचावा हो। रह जो दखिनाही, रह जो, ये मोटकनो को वहाँ जुरुआ पकड़ के एक लटक जाए, तो मोटकनो खुदे गिर जाई। अरे मोर माई, अरे मोर मैया, मत उखाड़ रे माँ बरुआ। दौड़िया दखिनाही, दौड़िया। मार मोटकी के, मार, मार के तब कनिया फूट जाए। ला मोटकनो, ला, ला। मार दखिनाही, मार, और मार, मार। ला मोटकनो, ला, हमहू से और लात खा, ला, ला। अरे मोर माई हो, अरे मोर माई रे, मार ना दोनों मिला। ए बचाओ, मार ना, जीरा निकाल ले। अब काहे चिल्लाती है मोटकना, अब काहे चिल्लात है? रोज हमरे घरे धनिया मरचा मांग के ले जाई, इनके यहाँ धुआं फूटा रहे। ला, ला, एक दिन इनकरे मुँह खा लिया, त इतनी चिल्लाहट बरत है। ला मोटकनो, ला। हाँ मोटकनो, हमार जौन कुल उखाड़ के ले जात ही तब नहीं। ले, ले, ले मोटकनो, ले। अरे मोर माई हो, अरे मोर माई रे, पानी नहीं दे। अरे दादा, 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 उखाड़ ले जो, उखाड़ ले जो दोनों मिली। ले जो, ले जो, लहसुनवा, लहसुनवा उखाड़ ले जो धनिया। ले जो। अरे दखिनाही तो उखाड़ ले जो रे, लहसुनवा। ले जो, ले जो ललकी दखिनाही, ले जो। अरे मोर माई रे।